प्रतियोगिता का आखिरी दिन है, आज के बाद मैं चला जाऊंगा वापस इंडिया। आज का दिन आप लोगों की जिंदगी बदल सकता है। आज आप लोग करोड़पति और रोडपति दोनों हो सकते हैं। शर्तें पहले जैसी ही हैं। सही जवाब देने वाले को मिलेंगे 10 लाख रुपए और गलत जवाब देने पर देने होंगे 1 लाख रुपए। तो पहले सवाल का जवाब कौन देगा? मैं दूंगा। तो तुम खड़े हो जाओ। हम पहले से ही खड़े हैं। अरे साला, एकर हाइटिये इतने बड़ा है का? हाँ, तो बताओ, वो ऐसी कौन सी चीज है जो हमेशा चलती रहती है? वो है औरतों की जबान। तू घरवाली से बहुत पीड़ित रहत हो का? गलत जवाब, वो है घड़ी। चलो कोई बात नहीं, अगला सवाल करो। अगले सवाल का जवाब कौन देगा? मैं दूंगा। तो बताओ, वो ऐसी कौन सी चीज है जो जितनी बढ़ती है उतनी कम होती जाती है? ये तो मुझे नहीं पता। तो हम बताते हैं, वो होता है उम्र, जितने बढ़ता है उतने कम होता जाता है। अगला सवाल हमसे पूछो, ये सब हैं झक, ये लोग का कुछ नहीं आवत है। अबे देखित है, तू उखाड़ कूरा कइ लेबो। चला दादा, तू ही बताओ, ऐसी कौन सी चीज है जो हमेशा बढ़ती रहती है? वो है पेड़। यह देखत हो पेड़ पत्ता आसपास, उहे देख के बताए दिहो, ऊ हुअत है ज्ञान। वो दिन प्रतिदिन हमेशा बाढ़ा करत है, कुछ न कुछ इंसान जिंदगी में हमेशा सीखत है। ज्यादा हम नाई बने के चाही, धरती बीरों से खाली नाई है। तू शेर हो तो कहूँ न कहूँ सवा शेर मिलिहैं। अब बताओ, अगले सवाल का जवाब कौन देगा? मैं दूंगा। तू सिंपल सवाल का जवाब बताओ, तू खाली है बताई दियो, ऐसन कौन सा चीज है जवन हमरे है और तोहरे नाई? ऐसन कौनो चीज नाई है। ई सही है कि जवन तोहरे है ऊ हमरे है। मेल तुहू हुओ, मेल हमहू। गलत जवाब। ऊ हुए दिमाग, ऊ हमरे है, तोहरे नाई। हम कैसे मान ली, जितना तोहरे है उतना हमरे है? अच्छा, अपने मुँह मियाँ मिट्ठू नाई बने के चाही। खैर, ई हमरे ही ऊपर नाई सूट करत है। हाँ तो बताओ, अब पता ही चल जाई। बताओ, ऐसी कौन सी वो चीज है जो जो खरीदता है वो पहनता नहीं? ऐसन तो कौनो चीज नाई है, सभे जवन खरीदत है उहे पहिनत है। वो होता है कफन। अब आया ना ऊँट पहाड़ के नीचे, अब पता चला ना। हम वो इंसान हैं, अगर चाय में मक्खी गिर जाए तो चाय फेंक देते हैं, और वही मक्खी अगर घी में गिर जाए तो हम मक्खी फेंक देते हैं। तो अगले सवाल का जवाब कौन देगा? मैं दूंगी। हाँ, तो तू यह बताई दियो कि ऊपर वाले स्त्री बनाइन तो बहुत खूबसूरत बनाइन, लेकिन कवन ऐसन चीज उनके पास दई के सब सत्यानाश कई दिहिन? जबान। नाही, गलत कहत है। अरे भाई, जबान नाई रही तो मनई कौनो बात नाई कह पाई आपन। ऊ हुए खोखला दिमाग। ऊपर वाले जब उनका बनाइन तो दिमाग नाई दिहिन। वह के लिए वह सब भगवान से प्रेयर किहिन, प्रार्थना किहिन, अनुरोध किहिन कि भगवान, हमरन के काम कैसे होई? तो भगवान कहिन, चिंता ना करो, तोहरन का हम ऐसा चीज दियइत है कि जोकर इस्तेमाल किहे तोहार कौनो काम नाई रुकी। ऐसा कौन सा चीज मिला हम लोगों को? वो है मुस्कान। वे कहिन, एकर इस्तेमाल जहाँ करबो, काम तोहार एक न रुकी। जवन काम ना होए लायक रही, उहो होइ जाई। हमहू का लागत है, जब दिमाग बाँटत रहे भगवान, तो ये लोग चले गए रहे ब्यूटी पार्लर। हाँ, ये लोगन का मिला खूबसूरती और हम लोगन का मिला दिमाग। हर दुई लड़कन के बाप होइ गयो, हम कितना समझाई। झिनकू के बप्पा छोड़ दिया, अब गली गली छुछुआई। बतिया मानो तो हमारी, अब तो सुधरी जाओ बनवारी। बतिया मान लो तू हमारी, अब तो सुधरी जा बनवारी, ना तो छोड़ के एक दिन जाबे तोहर साथ बलमुआ, होइ जाबा बर्बाद बलमुआ ना। ई केकर भैंस हुए हो, तुराई गए? हट, हट, हट। तू गयो है पगलाए, कहत रहो कि हम दारू नहीं पीत है। अरे उ दारू नाई, दवाई हुए, दवाई, जेहका इस्तेमाल 75% लोग करत हैं। कलवा हुअत हरामखोरवा, तो ये इतना बर्बाद न होते। उहो चला गए कान का करे विदेश। ई केकर भैंस हुए भैया? ई तो बोलत ही, बात करत ही हो। तुहका नाई पता है, दारू पिए वाले बर्बाद होइ गए हैं, बर्बाद। बहुतै खराब चीज है, बहुतै। अभी तुमको इस दारू की ताकत नहीं पता है। ये जब लोग फ्री में पीते हैं ना, तो सरकार बदल देते हैं, और जब पैसा लगा के पीते हैं ना, तो अर्थव्यवस्था बदल देते हैं। हल्के में ले रही हो तुम। हमरे रामलाल चच्चा 6 महीना मा 36,000 के दारू पीन है। दारू के ठेका वाले उनके सम्मान में एक साइकिल गिफ्ट दिहिन है उनका। अब इतना जोर शोर के सम्मान, इतना माला फूल माला से स्वागत कि पूछो ना। शादी के पहिले तू कहत रहेउ कि हम दारू हाथ नाई लगाइत है। अरे तब दारू नाई पियत रहन, तब बेर पियत रहन, बेर। अब धीरे धीरे दारू कब पिए लागेन, पता ही नहीं चला। आज हम कलुआ का फोन करब कि चला आवे घर का, नाई तो तू तो बर्बाद हइये हो, हमहू का कई डरबो। हमारी ब्लैक वाली स्कॉर्पियो नहीं दिख रही है। उ स्कॉर्पियो नहीं, साइकिल हुए, साइकिल। और कहूँ बहाय आयो हुए रोड किनारे, परा हुए। अपना हिया परा हो, हुआ से कुछ हइये नहीं है। अरे पीबे किहे रहे हो तो थोड़े पिए होते हो, कम से कम सही सलामत अपने घरे दुआरे पहुँच गए होते हो। अरे ढेर पियब मजबूरी रहा। ऐसन कवन मजबूरी रहा? बड़ा वाला बोतल लिहे रहन, अब वहकर ढक्कन हेराई गवा, अब वैसे धरी जेबी मा तो उ अड़ाई जात है, यही लिए पूरा पिए के परा। लेकिन हमारी समझ में एक बात ये नहीं आ रहा है, ये भैंस कब से बोलने लगी? तोहरे बिलगात नाई है, तू पी के टुल्ल हो, तोहरे मोतियाबिंद होई गए है। हम भैंस नाई झिनकुआ का